भैया नमस्कार। अच्छा। दुनिया का सबसे मशहूर डॉक्टर। अरे बाबा! कोई बीमारी नहीं जिसका इलाज हमारे पास नहीं है। अच्छा। अरे बाप रे, इतना बड़ा डॉक्टर है, कुल रोग ठीक कर देते हैं। चली एक बार पूछी। अरे डॉक्टर साहब, खेतवा में कौन डॉक्टरी लगाए? पहली बार हम दुनिया में ऐसन डॉक्टर देखे जो खेत में दवाई देते हैं। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। देखा भाई, तोहरे घरे के अगर केहू बीमार होए, तुरंत बतावा, ओकर बीमारी बताई हम पहले, और कवन दवाई चले, एका बताई। देखे थे, बहुत फेमस डॉक्टर है। अरे, का तो हमरे माई बहुत बीमार है ना। अच्छा। दिन भर बीमार रहती, बुखार कभऊ ना उतरत, ओकर रोग बताई दे, और तू यहाँ कई दिन तक रहबे? देखा भैया, जब तक वो खेते में चना रहे, खोटे भी देके, तब तक हमार डॉक्टर यहीं रहे। ऐसे 13 दिन तक डॉक्टरी करब, आलू खोदा उदाई जाए, तब करे बाद हम सोचब। का डॉक्टर साहब, तू डॉक्टरी खोले है कि चना आलू रोज लेवे जुगाड़ बनाई बैठे है इहाँ? तबे सोची कहाँ तू बैठे है इहाँ। बात तो सही है। देखा, ई संतरा देखत है, ई असली दवाई हौ। ई संतरा बिल्कुल फ्री, एकदम फ्री संतरा हौ, 1 रुपया का ना लेक बाटे। बस खाली जवन हौ रजिस्ट्रेशन करावे के 500 रुपया लगे बस, ठीक है, जा। अरे डॉक्टर साहब, चनवा में दवाई छिड़की बा, लूटी मैनो छिड़की बा, खाया जिन गलती से, कुल जहर रहत हन। इहाँ चला जा तू, हम कहती हम आऊ जात है, तू चला जा इहाँ से। कुल दवाई छिड़की बा, रात के रुकबा लिलगाहू आवत हन, तार पूरा इलाज हो जाए ऐसे ही, जा तू।